बाबा, रुक जा, रुक जा, ए, ए, ऊपर आ। कहाँ बाबू? ई जौन बलगड़वा। बाबू, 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 दोनों काढ़े। अले गलीन। हाँ, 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 हाथ हटाओ, गंदा तो नहीं देखा। कइ के रोटी खा जबा रे। ए, ए। या, आराम से। चली घर के धरा है धोली, नहीं ते पड़े रह जाए ऐसे। और हो चिरकू बहू? और दीदी, कहाँ जात रही? ये कपड़वा धोवे जात रहे। और भले है? हाँ, भले। और घर में तोरे सब भले हैं? हाँ, भले। हमरे घर में अपन बतावा। सब ठीक है। खाना ना खाओ? खाना ना खाए। और बहनी, वह दिन गए रहे तोहका देखे, और 120 रुपया लेके मुँह देखौनी गए रहे। तोरे बूढ़ा जौन है, ऐसे खड़ी रहे, एको बार नहीं कहिन कि जौन है देख ले हमार पतोहिया, जौन है बैठ जा। ऐसे खड़ी रहे, लखत रहे, लखत रहे, फिर हम उबिया गए, लखत रहे, चली आए, हमके रहे दे जा। जाए दे तू दीदी, वो मनई में रहबे नहीं करे, सबसे लड़त, सबका देख के जरत है। हाँ, ये बात तो सही कहती है। जे आई से सब यही बोलत रहने। हाँ, ऐसे जानती है, हमरे बहन जानती है, हमरे तो जब हम आए हैं नई नई दुल्हन बन के, हमरे सब देखे ही आवे ना, ऐसे जान ले, ऐसे देख ले, दुल्हन में दिखा दे ना, देखा, देख ले, दिखा देत रहे, दिखा ये तोरे केहू बोले वाला है, ये नहीं है, सब केहू हुआं पौड़ा, केहू हुआं गिरा, केहू चलाऊ नहीं पौते। अब बाबू बोलबे नहीं करते न तोरे, तो जैन के मर्जी हुए के दिखा देत रही। हाँ, ये बात तो सही बनी, लेकिन तब अब का करी, अब तो जौन, हाँ, भाई, यहाँ गए, लेकिन यह है कि मुँह दिखौनी टाइम पे केहू ना है, हाँ, लेकिन हमार मुँह दिखौनी कटिए बहिनी, केहू 10 दे दे, केहू 20 दे दे, जानती तोरे बुढ़ारी में 20 रुपया दे गए, लेकिन हम तोरे खातिर 120 लेके गए रहे। अबहीं ले आ तो दे दें दीदी। अब अबहीं ऐसे ना लेने बहिनी, लेकिन आउब तोहका देब, तोरे बूढ़ा खातिर देबे। अरे वो आवा न देत का देबू? नहीं, आउब तो आउब उनका देब, यहाँ भी दे कि अगर ना देब ना तो कहीं कि सारी जिंदगी ताना मारे बुढ़िया जब तक जिए, कहे हम इनका दैया रे, हमका ना दैया। ज्यादा दीदी ओका छोड़ा, तोहर देवरवन का करता हूँ? देवरन का बताई, पूछा जिन धन के, ऐसे जानती है, 5-5 किलो आटा सानत रहे, या इतनी बेर जून हो गई, बने खिया के 5 किलो आटा उठाब। पहले सारा काम करबे, आटा लेके साने बैठे में, जैसे हमार कलाई पिराए लगा था, आटा सानब, रोटी जहाँ बनवाई शुरू करे बहनी, ऐसे ले ले कटोरा टाटी बैठ जाए, जैसे लागे कतो एकदम भुखक्कड़, एकदम खाए पिए न रहे। लुलवा अलग, लंगड़वा अलग, बहकनवा जौन बा अलग। ए, बौदी, दे दा। वो कहे, "दुल्हन, दे दा।" कोनो कहे, "बौदी, दे दा।" ऐसे एकदम जो भी आ जाता है, ऐसे रोटियां बने जब ताव परे ना कि ऐसे कच्चे ही। देखे में तो ठीक ठाक है दीदी, कुछ करते नहीं। काव करी, एक एक टाटी खाई, सारा दिन ओरी ओरी घूमी, फिर आके बैठी खटिया तोरी। जा दे तू, जकरे साथे आया वो तो ठीक है। हाँ बहनी, का वो तो बहुत सही है। उन्हें खातिर हम सुने हैं कि बहुत सुंदर, हाँ, बहुत नीक लागत है। तो फिर इनका सबका का रहा जा, और तेरे बाबू भले हैं? बाबू हमरे भले हैं, सब भले हैं। इन्हीं बिदा हम रुकी नहीं है, नहीं तो लुल्लू लंगड़ा जौन परिवार रहने से मार जीव अकाछ हो जाते जान। खाना में तो हम जानती है, लास्ट में ऐसे कोनो दिन टिकरी बची है, कोनो दिन रच के नान की रोटी बच जाए, हम कही थी, "चला खाए के पानी पी लेते हैं, सो जाते हैं, अपना खातिर बनाई तो ना है।" हाँ दीदी, तू तो झुराऊ जाती है। अब सही में। यही घरे खाए पिए, हमरे नैहरे के शरीर बनी बना है, तो अगर ई भरोसे होइत ना, तो ऐसे हो जाइत। दीदी, हम तो कही पहले तू ही खा ले, ओकर उन्हन के बाद में देवा करा। अब यह ना उचित पड़ता है ना। एक तो पहली बात जैसे आटा साने बैठे, उधर ढीठ है, साय कैसे लाइन से तिनाव बैठ जाई, उलवा लंगड़वा ने, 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 ने करी से का करी, हमारे एकदम दिमाग खराब होत, लेकिन अब मजबूरी है कि झेले। जाए दे दीदी, जाए दे, जब आए जिहे तो तुहूँ शहर चली जाओ, इन्हन का छोड़ दो अपने पर, हाँ, इन्हन ही। नहीं तो इन्हन के देख सुन के शादी ब्याह करा दे तू। अरे, शादी ब्याह तो धन चार घोड़े पुटी, शादी करवासा हाँ, जौन लुलऊ वहाँ, लंगड़ऊ वहाँ। और का कमाए खवाई है? कही, भौजी, भौजी, मैं शादी करवा देती हूँ। शादी के नाम ले मन में लड्डू फूटे लागत है। उनके सब शादी करवा के अपने जिए के बउआ लाउब हम। जा, जा दीदी, जा धोए ले, फिर हमरे बुढ़ावत है दीदी, हम जाते हैं। फिर आई है ना दीदी, आई है जरूर। हाँ, हाँ, बहनी, चला, चला। और दीदी पैसो ले आई है। अरे पैसो बोले तो का 150 दे बहनी। बहुत ही क्या हमरे चिरकुट मेहरारू, अब मिले तो बताओ उनका कितना दुल्हन निक बा। चली धोए ले, नहीं तो रखा बा सही तो हल्का हो जाई भरत भरत। ये जान ले कि इतना काम भरदराई है, कुछ काहे के बात नहीं। हाँ। और दुल्हन? हाँ बाबू। का वो, कहाँ गए ना सब? उसमें बाबू खाना पीना खाए के वही लेटा है। अच्छा। हाँ, खाना पीना बनाए, इतनी देर से परेशान रहे, सब काम करे, कपड़ा रहा हमके धो के डाल दे। अच्छा, अच्छा। कपड़ा धोए आए बाटी। हाँ दुलहिन, धन्य होइ जो जाला तू, आप पार कइ देबो उनका सबके, नाहीं तो आशा ना रहन। ये नलको बहुत गाढ़ चलत बाबू। क्या दुलहिन, अबकी का जानती है? हाँ। एक उचरवा के दूसरी जगह लगवाओ। हाँ बाबू, और सब ठीक है, खाए पिए हैं अपन। का बना है दुलहिन? बाबू, आज कहिए से कहत रहा सहिना बनवे के, तुहे सहिना बनाई ही। चलो दुलहिन, भाई, हम कुछ बड़ी बात का, अबे हम खाब ना, सबेरे हुए जौन चबा ले रहे के चनवा ना, हाँ, हाँ। वो थोड़ा गड्ड कइ दे बा। हाँ, चनवा फायदा करत बाबू, रोज के, अब रोज चबाबा ना तो आदत पड़ जाए। हाँ, ठीक है, ठीक। हाँ। चला, ठीक है, बैठा तो यार। हाँ बाबू, बैठा, कपड़ा धो ले। अरे राम हो, ये जान ला कि दुलहिन आइ गई, ये जान ला कि हमार तीनों लड़के पार हो जाइए और कुछ काहे के नहीं न। ये देखा उनके माई रही सेवा सेवत या सयान कइ दी, अब कौनो दिक्कत नहीं न। हाँ, एक पतोहियो के हमको बहुत याद आवत, लेकिन अब चलिन गई भाई, का जनी का बात से हम कहे भाई जा, या दूसर बियाह कइ दे, या देखा दुलहिन आई, घर सुरली समार, अब हमका कुछ नहीं ना, माँ जौन रहन है, माँ अब कौनो दिक्कत नहीं ना, अब आराम से हम अपन जियब, आराम से अपन खाब। भैया हमरे या दुइ पैसा कमाते हैं, चला गए कहें बाबू जौन टाइम दुइ पैसा अपन लाओ कतनो कतो से। तेरे हाथ में मेरा हाथ हो, सारी जन्नतें तेरे साथ हो, मेरे हाथ में। आए हम बाराती बारात लेके, जाएंगे तुझे भी अपने साथ लेके। दुलहिन जान ले, जब से आई गई, जान ले घर स्वर्ग होइ गयो और कुछ न का भाई। एक नंबर काम आए, अब कौनो दिक्कत आए नहीं। का बापू? हाँ। खाना वाना खाया? हाँ, खाना खा ले तू। हम पे थाले गलीन। हाँ, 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 हाथ हटाओ, गंदा तो नहीं देखा? का? हथवा। थाले गलीन बाबू। चल बैठ जा, मुंह में दे दो कान, हथवा। तो का पा? तू खाना वाना खाया? हाँ, खाना खाए तू? हम तो ना खाए। अच्छा। खाना वाना जौन अटे, खावा करा ना, हाथ गोड़ बढ़िया धोइ के, हाथ गोड़ धोए कि नहीं? अबे ना बे, थाले करी। बीस दा जौन अटे जाता, जौन अटे, का जनी का खा ले जा। सुबेरे चना चबाए रहे तोरे छछवा। हाँ, चना तो मारा सब भकोस के केले खा लेते हैं, हमको का बचत है? हाँ, तो तू पापू। हाँ, तो आइए है, का तई? हाँ? जौन अटे, खेतवा का इतिम करे कि नहीं? खेतवा कैसे का लेनो एरिया? पहले से करिन थाले, उसने गेन खेतवा चेक किया ना। खेतवा में का तई करे, देखे कुछ की खाली हुआ करे तो जौन अटे। क्यों? खेतवा में थाले करिन बाबू। हाँ, अपने खेत में बैठे, दूसरे खेत में गए तो मार खाबे। हाँ, यो जान। बाबू, हाँ। अपने खेत में करे ना। हाँ, अपने में जाओ का बेटवा, हाँ। नहीं तो गड़बड़ाइए, क्यों कहीं। अरे बाबू। हाँ, ठीक है। बैठा। का तई हो? खाया होया? खाए के घरे फील्डिया में दौड़े। अच्छा। अबे सुबेरे सुबेरे दौड़े करे। हाँ, उ तो है ये, हमरो घर में जाए जने आता है, जने दूसर रकम के आके तक दौड़े जाता है, तो का कौन नौकरी जरूरत है? बाबू, हमारा सपना है कि हम फौज में भर्ती हो जाए। फौज में होइए। हाँ, उ तो है ये, सपना आए तो ठीक आटे, लेकिन जौन आटे तो का बेटवा ना होए दे, गोड़ हाथ ना सही है तो आए। बॉर्डर पे हम दौड़ दौड़ के मारब। हाँ, उ तो मानब हम, लेकिन जब भाई मरे। ऐसे पकड़ के गोली मारिया। ठाए, ठाए। हाँ, हाँ। हाँ। का बापो कबो चलाया, हमहू कबो चलाए कि नहीं जाइए चलावे? ना हो जाइए, भैया मार चाहिए। बाबू, एक आधी घाम आ गया, उठा। उठा बाबू, ऐसे चुप, सुना, उठा ना। उठा। ऐसे बैठा रहा, हम तो जने चिंता को जाए थे, चिंता। आए? हाँ, तू बैठा रहा। अच्छा, ठीक है, उठावा। तू बैठा। देख लिए भाई। तू बैठा रहा, हाँ? हाँ, हाँ, हाँ। रुको, उठाओ क्या? ए, उतार हमका, उतार, उतार। उतरे दे, उतरे दे। हट, हट, चक्कर आवेला। हट। रुको, हम ले चल। ले चल दूर। बैठा रहा बाबू, उठाओ चाहिए। नहीं, नहीं, उठा के लाओ, उठा के लेके जाइए। चलो। चल भैया, उठाओ। चल। बाबू, मैं यही के छाया माँ। चला, लेके आओ। बाबू, कहाँ ले चल? बापू लगा ले चल। हाँ। कहाँ चली बापू? या इधर। यहाँ? हाँ। ठीक है, ठीक। ठीक है, ठीक है, ठीक है। धर के टांगे रहबे, हाँ? टांगे रहबे कि धरबो कभी नहीं। ठीक है बाबू। हाँ, चल। कहाँ ताई? हाँ। कहाँ गए भैया? भैया का होइए कहूँ? बाबू, हमरे बहुत जोर भूख लागी है। अच्छा, खाना ना पाए का बे? उहे सवेरे चना चबोए रहे। रुक रे, रुक, मुँह में डाल देबे का? हैं? बुलावत हैं। बुलावत रहे। हाँ। ऐसे करो, मत करो, हाथ गोड़ मत करो, गंधात है, हाथ नहीं धोका। ना, पहले झाड़ू से ना धोइन, चल। तीन कोने के ले यहाँ हाथ, वो मुँह धर। तो का करी, जब भगवान तय चल ले। भगवान करे यहाँ। हाँ? तोले करम कमाइया भोगत ही हम सब। हाँ, हमरे भोगत है, जो नाटे। और का, कहावत कही है, ललकन के बाप के कमाई ललकन पोटलत है। ढेर बोलबे ना, मार दू चबरा। के सिखाई तोका, हैं? के सिखाई थी? के सिखाए? हम तो सिखा थे। तू बहुत बोलत है, हमरे भूख लागी है, हमरे आवाज नहीं निकलती है। तो जाते नहीं भौजी से मांग के खा जा तू। भौजी बहुत बिगड़त ही, एक रोटी दी है तो एक बात बोली है। नहीं, काहे का खाना काहे नहीं देंगे? कहाँ गए, कहाँ गए? तोहरे सामने शरीफ रहती, हम सब जाई तो कहा जब तक खाना बन न जाए आया ना। काहे? कहा थी हम थक गए ही। अच्छा जा, बुला ला, जा, जा बुला के ले भौजी को अपने, जा। जा बुला ला भैया के। जा, जा, बुला के लाओ, जा। जाते हैं, लेकिन आज हम 10 रोटी खा। बाबू, हाँ। ई ना जा, हम चला जाए, हाथ धो लेबे। हाँ, जा, भाग, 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 जा, भाग। जौन झाड़े करे ना, हाँ। हम जे हाथ धो लेब ना, उसी। हाँ, जा, जा, लग जा। जा। ठीक से नहीं हाथ धोते। काजिन कैसे चल। थोड़ी, थोड़ी पानी वानी पड़ा बा, ढेर के भरे हम। ई का करत हा? हाँ, तोते झाड़े करें। झाड़े करे तो पूरा पनिया खराब कर देबा। नाहीं भौजी। भौजी जिन कहा। अच्छा, तो ले नाहीं। इतनी उम्र खोई गया, जब देखा तब भौजी, भौजी करी हूँ। तो का पानी धोए के बाद बुलाए होता, मारा था, सारा पानी ओल्च के धई देता है। एक तो एका कहाँ ले जाता? अरे, ये तोरे खपड़े पे का धरे जाते हैं। बापू पे आए हैं, वहाँ पहले लगे बैठे हैं। बापू पे आए हैं, और तो का करबे तू? ये करबे, ओल्च के सारा पानी धई दे, बता, हाँ, ओल्च दे, नहाए ले मुड़वा पे। चला बापू पे आए तू। चला बापू पे आए, चला। हाँ, हाँ। वो सब पाए हम धन्य हो गए हैं। बाबू, हाँ। कहा तो रहे, अब की हमका पैसे दे देते हैं तो बम्बई वाला फार्म भरा देते। चुप रहते हैं, पागल वाला काम जिन करा, जौन काम करे तौन नहीं। बाबू, जगह छोड़ा ना। हाँ, हट। मुंह में दे दे का? बैठ, दूल्हे। छोड़ा ना, छोड़ा ना। बाबू, गंधात है बे। हैं? छोड़ा ना। ई का बा, छिट्टा पड़ा है करे। ठीक से ना धो का? चप्पल लो, शर्ट पर को बाबू। आराम से करा कर। हाँ, हटाओ, ये जी, जर जाओ, हटाओ। खटिया पे लगा जी। राधे, नीचे रख, नीचे धर को, नीचे धर। का बा बाबू? कुल लगा देता खटिया पर। एक खटिया धोवा दे। हम ना धोआब। हाँ, मार एकदम कांचन। आवा, रुक जा, रुक जा, ए, ए, ऊपर आ। यहाँ बाबू के ऊपर चढ़ा जाता है यार। चढ़ जा। मार सारी, मार सारी। बापू वही नहीं है। वो सबके जवन परिवार, लोल, लंगड़ा, काना, सब। पाए हुए है। बापू चाहिए, चाहिए। का गंधाता है? ए भैया, बापू ना। ए, बैठ, बैठ ये, नहीं तो मर जाए वो। बैठ। बाबू, का गंधाता है ये? कुछ नहीं। आओ, भैया। आवा। और आगे आओ। हाँ, ऐसे। रुक जाओ, बड़ा नहीं। ए, बाबू के ऊपर कहाँ बैठा था यार? तू का तो एकदम दिमाग खराब हो जाता है। ए, जो बैठा। बैठी। ए भैया, तू उठा, तू उठा। बैठे थे पहले। जा। का, हम पीछे चल रहे हैं। हाँ, बैठ। और मुँह। हाँ, पर। हम कहा तई गोड़वा हथवा भूसा कइ देवइ यहाँ का। अच्छा, तू कहाँ गए रहे? हम गए मैच खेले। का बताई हम, हमरे घर में जे जने यहाँ सबसे बिन सार जने यहाँ ये जान लिया। एक जने यहाँ फौज की भर्ती दे के गए रहे, एक जने यहाँ मैच खेलता, और एक जने यहाँ ऐसे ऐसे कह के हाथ नहीं कबो धोए पहुँचे, ससुर की नाती। ए, तो कहाँ बैठी? हाँ, बैठे दे ना का। हाँ, तो, हाँ। तू गंधवा दे यहाँ पूरा घर। बाबू, गंधात का आवा है कब से? अरे, का बताई हम, गरान काहीं धोइस कि नाहीं धोइस, चार हाथ, तीन कोने का हाथ ले यहाँ जान पड़ता है इनका ससुर के नाती की। का ते, ए दुल्हन? हाँ बाबू। इनका सबको खानवा ना मिला का? सब खाए खाए तब ते निपटत, हाँ। हाँ, वो तो है ये, का ते दुल्हन जान का जौन कुछ होए खानवा दिया। बाबू, खाना ना मिला। हैं? खाना ना मिला। आवा, चला खा। जा, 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 खा ले, जा। आवा, जा जल्दी। जा, जा, जा। आवा, खा, फिर जा। चल भैया, बहुत तेज भूख लाग गया। हाँ, जा। हम ए! तोहरे साथे। ए, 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 कनमा, एमू, एकी, एकी। हाँ। ए, पर यहीं आओ। हाँ, एकी जा। ए, चलिए, आओ, चलिए। ना आओ। अरे, कौनी कहती आई? ना, भाई, पी जा, पी जा, पी जा। चल, पकड़ ले कान, जा भैया, जा। जा, जा। कहूँगा? नाही बाबू, हम तो ऐसा जा, भौजी बिगड़त ही। हैं? हाँ, खाना ना नहीं, जा, जा, का हो, जा। सुन, सुन, सुन। बिगड़ियत भी ठीक है ना। हाँ, हमका बताए, जा, हम आवत है भाई। अब सुन पहले। बेलना उलना मार दे। हाँ, नहीं, गंदी बात नहीं करेगा। और का? जा, खाना देख के, जा, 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 उठा, जा। चल भैया, बहुत तेज भूख लागी है। हाँ, जा। जा, का आवा? आपो। हाँ। जाते। हाँ। इनका दुइ जने पहले जवा दे। हाँ, हाँ, जा, जा, खाना खा ले। हाँ, सबको मिल के खा, जा। हाँ। जा, खा ले, फिर भाई खाब हम दोपहर तक। ठीक है। हाँ, जा। तू जल्दी जल्दी दे ला। नहीं भाई, हम ना खाब। जा, जा, खा, जा। जा पा? नहीं, नहीं। जा, हम पे इतने खा ले, तू खा, हाँ? हाँ, जा, जा। जा, सारे, का जनी कौने करम के दिन में भोगा जे होता है। ई बतावा। हाँ? कै कै रोटी खा जब, अरे, ए, ए। या, आराम से खड़ा हो जाए तो फाट करत, हाँ। तोका कही भैया आराम से चला। हम तो पाँच रोटी खा। पाँच रोटी खाबे? हाँ। तू कै रोटी खाबे हो? हम सात रोटी खाब। हम तो 10 रोटी खाबे। 10 रोटी? हाँ। बहुत कम बाटे। हम तो पाँच रोटी खाब। बस? हाँ, पाँच। तू कै रोटी खाबा? हम तो 10 रोटी खाबे। अच्छा, तो बहुत कम खाबा तू। हम 11.5 खाब। अच्छा। हाँ। 11.5, 11.5 खाई हैं। हाँ। बस वो रोटी खाबा का और कुछ? सब्जी खाब। सब्जी? हाँ। हम तो दाल खाब। हम कढ़ी खाबे, कढ़ी। अच्छा। हाँ। और कुछ बतावा? दालो भात बना लू फिर। अच्छा। बनाए तो रहू हो। हाँ। हाँ। और बस दाले भात के अचारो सब्जी? संझवा के मछरिया चुक का भौजी? मछरिया? हाँ। पिसिया लेबा कि वही रसीवा लेबा? नहीं, पिसिया। दोना काटू तो का हम। अरे भौजी। हाँ, पूरी 11 ठा मछरी, ये इनका देखा है, ये 11 ठा ही, 11 ठा। ए, भौजी, ना मारो। बैठ, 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 बैठ। नहीं, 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 भौजी, कुछ ना खाब, कुछ ना खाब। नहीं, नहीं। नहीं, हम कुछ ना खाब। भौजी, जल्दी लाओ, भूख लग गया। भूख लगा? बैठ, बैठ, तोरे हम भूख लग, दोना काढ़ू सारा, सारा। ए भौजी, कर, कर, ना मारो। चुप कर, दोना काढ़ ले रुआ। खाना देखा कि मारो तो यार। ये डंडा लगड़वा। चल, बाबू, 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 तो दोना काढ़े। बाबू, तो ये। ए भौजी, ए भौजी। ए, चल, चल, उड़ दे मोहना में। मारो ना बाबू, ना। ए, बाबू, बताओ, बताओ, बाबू। ना, ना, ना। ना बतउबे? ए भौजी, मारा जिन हमका। खा जा, जो जाना। अमर का भौजी तोहर बैठी है? ए, तू रुक, हम ना आई है तू। जय, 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 सब तैर घिन के। ए भैया। सब दे, बना है। भौजी, मारा जिन हमका। नहीं, भौजी, नहीं बचाओ। ए भौजी, मारा जिन हमका। अरे, तो हमके कहाँ पकड़ता है? मार, मार, मार हाथ। ए भैया, ए, जो है। ए भौजी, मारा जिन हमका भौजी, ए भौजी। ए, ए, बस सारे, हम खुदे मार खाते हैं। अच्छा, नहीं, चार। अच्छा, नहीं भौजी। नहीं। ए, तो नहीं, ए, तो नहीं। ए, तो नहीं, नहीं, अब मैं मारे ना बताओ। ए, मुँह कहाँ है? मुँह है भौजी। बाबू से बताओ जब, बाबू सामने कहा, ए, ए, कहा था। ना। बाबू हमका खाना नहीं देती, इधर थी। खाना दे। ऐसे हुर दे, आवाज नहीं निकले, आवाज नहीं निकले। मारा जिन हमका। बटुआ, और लेबू, ई डाला। ए, इस कहत रहे बाबू के लिए चल। कुछ नहीं, कुछ नहीं, भौजी। बाबू उसका तले। ई लगा। बाबू लगी, बाबू चमचा, बाबू चमचा। राम भौजी। क्या है? आई, काटोटिया, काटोटिया, और ये। और, अरे जी, महाराज जी, हम ना खाता। हम नहीं, एक सवाल है, बता। 10-10 रोटी बनाए तू, तू सब जने 11 रोटी, 10 रोटी, 50 रोटी। हम नहीं एक सवाल है। महाराज जी, हम ना खा, बहुत खा लेंगे, ज्यादा हो गया। आज के बाद एक रोटी, बोल, पहले बोल, एक रोटी ज्यादा ना खाबे। नहीं, हम खानवा ना खा, हम खानवा ना खाबे। हाँ, एक रोटी। पहले बैठ, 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 बैठ। ए भौजी, आप कौन दे दे, मैं खा लेब। यहाँ बैठ। लेकिन मारा ना। पहले बैठ, तो बैठ, तो बैठ, बोला लगड़वा। देखिए, नहीं, ये बहुत ज्यादा बाबू। ये बताओ, आज के बाद एक रोटी नहीं, हम ना खा, भौजी, हम ना खा। रोटी दे हो तो नहीं खाए। सब्जी रोटी खा ले। अरे, तू खा ले, तू तो बोल रही है। ना खाबू, पाँच रोटी खाबू, 10 रोटी खाबू। दोनों लोगों खा भाई। अगर फिर बाबू से तो बाप पहले सुन, एको मिला। बाबू के सामने एको मुँह ना हमारी माँ, ये तो सुबेरे इतना बढ़िया बतलात है, एकदम खुल चाहिए। मार के गिरा दी, जा तू बहिनी, जितना कैसे खाना देई, जवन देई, वही उतना खाए ले जाए, आवाज नहीं निकले। सुनत बा, हे पंडित। एकरे निकले नहीं, तो इसे तोका दिखात नहीं, लेकिन तोहर बहुत मुँह चाहत कुछ। लियो नटे, देखी का करता है उन्हन। चलता है जो नटे, दुई कवर खाए हम आऊ। दादा। हाँ? तोहर पतोहिया तोरे लड़कन के बहुत मारत है। हाँ? गिरा गिरा कचरत है, बेचारन बहुत रोवत हैं खाना खातिर। अच्छा भैया, हम देखत है। आवत रहे, देखे, चला दादा। आवाज ना निकले चाहे एको जने, ठीक बा? जितना दी उतना ही खा ले जाब। बाबू, तो एको जने के आवाज नहीं। का तई? का बा, कैसे हियाँ बैठा रे तोनन? देखता बाबू, इनका सबके कब से कहत है, हुआँ चला खटिया बैठा, घरे में चलत, लेकिन इसमें यहीं बैठा हाँ। का खाना खा के चला अंदर, का करे ये खा? चला उठा, चला। हैं? उठा, चला उठा। तब भैया का गलवा लाला है? चला उठा, अंदर, अंदर। अंदर चला, खाना खा, चला। जा, जा। चला अंदर खाना खा, चला। चला अंदर। चला अंदर, अंदर चला, खाना खा, जा, तू खा ले। चला अंदर। नहीं, ये गिरा है। नहीं, नहीं, अंदर चला, अंदर चला, आओ, चला, चला, चला। जा, खा ले। नहीं, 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 अंदर चला खा, अंदर। ये बाहर ना निकला। अंदर जा, खा ले, उठे, ये कहाँ खा? रे मुर, रे मुर, अब चलती है। चला अंदर। अब भैया, तू तो कहते हो कि मारत गरिया होता। उठा, ए, उठा, अंदर चला। बोलत ही अपने लड़की। अंदर चला, अंदर, अंदर, अंदर चला। अंदर खिया देते हैं बाबू, अंदर खिया देते हैं। हाँ, हाँ, खिया दे। चला अंदर, चला अंदर। चला अंदर खा। देखा कैसे माटी उटी लगी है, देखा कैसे भा जगह होगा, बहुत मारे हैं। हाँ भैया, सही कहती है, रुका, मैं का छुप के देखा बाबू। देखा देना। हाँ। झूठ नहीं बोल। चल, अच्छा, खा ले तू सब, आए, दुल्हन। हाँ, हाँ, ठीक है, जा भैया, जा। हेलो दोस्तों, हम सोनू दादा कॉमेडियन भैया, देहाती भैया, आप लोग के भैया बहुत बहुत भैया स्वागत करते ही। जौन भैया वीडियो बनाए भैया, आप लोग के अगर पसंद आवे तो चैनल के सब्सक्राइब करिए और वीडियो के लाइक करिए और ज्यादा से ज्यादा भैया शेयर करिए। बाकी हाँ। तो, हैं? हाँ। ये क्या है? ये क्या है? नमस्कार। हाँ, नमस्कार। जन्म से ही हो क्या? हाँ। हाँ। अब भैया जो है प्यार दुलार आप आशीर्वाद दिए भैया। अब वीडियो कैसे लगा भैया, प्यारा प्यारा कमेंट जरूर करिए भैया। हाँ, जय हिंद। जय हिंद।